का रे बनवरिया क माई, कुल रुपयवा रखे है संजोग के? हाँ, हाँ, रखे है, कुल रुपयवा रखे है। यही गठरिया में रखे है कुल रुपयवा। तब तो गठरिया हरदम अपने साथे लेहे रही थी। अच्छा, अच्छा, गठरिया में रखे है। और हाँ, केहू से बताइस ना कि अपने सब रुपया लइके आए है। ना अपने पतोहिए से बताइस और ना बनवरिया से। नाही जब एनहन जान जइहैं कि अपने सबके लगे 50,000 रुपया बा, त एनहन कुल रुपया लूट लेइहैं। हाँ बूढ़ा, जनतिउ ना है, आजकल के जुग जमाना बहुत खराब बा। अरे तू चिंता ना करा बनवारी के बापा, रुपयवा हम सुविहित कइके रखे हई, केहू कानो कान खबर ना होए कि अपने सबके लगे पैसा बा। अरे यही का मारा तो देखती हा, फटाही बंडी पहिरे हई, ताकि सब जाना कि एनहन के लगे रुपया पैसा नाई ना का। अरे ई बनवरिया अबहीं नहीं आवा, का कहन कि पकौड़ी वकौड़ी छनवाओ जल्दी। ससुर गवा बेसन लावे और अबहीं तक लौटा नहीं, पता नहीं कहाँ चला गा सार। अरे थोड़ी देर और ठंडुकई रखा, आवत होई लइके बेसनवा। अरे बूढ़ा, अब रहाइस नाई होत बिया हमारे, 20 साल होई गवा, पकौड़ी ससुर खाए के नसीब नाई भवा। 20 साल बस यह भीख मांग के रुपया बटोरे चला गा। अरे तो 20 साल में ई जौन 50,000 रुपया अपने सब बटोरे है, ई कम थोड़ो बा? बुढ़ौतिया में यह काम आए अपने सबके। अरे उ तो हइये बा बूढ़ा, बस यही गठरी पे 24 घंटा नजर रखे रही बूढ़ा, ना सार कौनो गठरिया सहित रुपया गायब कइ दिए। हाँ, अपने गाँव में चट्टन के कमी ना है ना, एक से एक सारे चोर उचक्का बसा है अपने गाँव में। अरे तू चिंता ना करा बनवारी के बापा, हम रुपयवा संजोग के रखे है, रखावा करब। गठरी का हम छोड़ब ना कब्बो, सोवत के, जागत के, उठत के, बैठत के, चौबीसों घंटा ई गठरी के हम लेहे रहब अपने साथे। हाँ बूढ़ा, हमा कौनो लापरवाही किहू ना, नाहीं जहाँ गठरी से नजर हटी तो जान लिया दुर्घटना घटी। अरे ऐसन कुछ ना होए जानिया, हम रखे है संजोग के रुपया, कुछ ना होए, रुपया कहूँ ना जाए। अबे सुखवा, कलिहे से हम देखत है एक चीज, ई बुढ़वा बुढ़िया हरदमा वह गठरिया लेहे रहत है, दौड़ दौड़ वही में का जानी का खोदा करत है, फिर रख दियत है। हमें तो लागत बा छेदी काका गठरिया में जरूर कुछ माल पानी बा। हाँ, ई बनवरिया के बपवा सार वैसे बनवरिया खान बा। ई बुढ़वा बुढ़िया गठरिया में रुपया जरूर रखे होइहैं। हाँ बे, लागत तो हमहू का ऐसे बा। चल आज हाथ सफा करा जाए तो। अरे 20 साल के बाद लौटा है बनवरिया के बपवा, तो रुपया तो सइगरे रखे होए बे। हाँ छेदी काका, चला आज सारे के 20 साल के कमाई बुढ़वा का साफ कर दिया जाए। हाँ, हाँ, चल, चल सुखवा। और एक बात और सुन ले सुखवा, ई बनवरिया के बपवा से थोड़ी सावधान रहिस, काहे से सार बनवरियो से ज्यादा हरामी बा। पूरा हो छेदी काका? अरे और का, ई बनवरिया के बापा बहुत ज्यादा हरामी बा सार। इसलिए काम एकदम सावधानी से करे के बा। बुढ़ावा के तनिको भनक नाई लागे दिए के बा। हाँ, हाँ, ठीक बा छेदी काका, चला, चला। अरे जय राम हो परमेश्वर पांड़े भैया। जय राम, जय राम छेदी, आवा हो, आवा। जय राम काका। जय राम सुखे बेटवा, जय राम। अरे छेदी भैया, नीचवा काहे बैठा तहा राजू, आवा खटिया बैठा। अरे नाही भैया, बैठा तू बैठा, नीचवा हमें ठीक बा। अरे बूढ़ी अम्मा, तहर गोड़वा मीज देई, पिरात होए ना बहुत। हाँ, हाँ, मीज दे सुखी बेटवा, अरे पिरात तो है ये बहुत हो। अच्छा ठीक बा बूढ़ी अम्मा, हम मीजत हई। कहो परमेश्वर पांड़े, अच्छा ई बतावा हो, ई चार धाम का यात्रा करे में तुहें 20 साल लाग गा हो? अरे नाही हो छेदी भैया, इतना टाइम थोड़ा लागत। अरे उ तो हमरे सबके बिसेख चढ़ी गवा रहा, भुला गए हमरे सब रही है। ए बिसेख में पता नहीं कहाँ से कहाँ पहुँच गए हमरे सब। केदारनाथ, दकाव बदरीनाथ, दकानाथ, जम्मू कश्मीर, चंडीगढ़। यह जान लिया भैया, छेदी 20 साल में पूरा इंडिया घूम ही डारा गा बा हमरे सब। अरे भैया, तब तो मजा आइगा होई हो तोहरे सबका, पूरा इंडिया घूमे है तब। अरे सारे छेदिया का मजा आए रे, पूरा सारे जिंदगी यही में हमार चली गए। हमरे दुइनो परानी यही पैदल ही घूमत घूमत ससुर न कुछ खाए के मिलत रहा न पिए के। दुआरे दुआरे जाए के दू रोटी कहूँ मिलत रही तो वह खाए के गुजारा करा गा रहा हमरे सब, तब कहूँ जिंदा हई। अरे भैया, भीख मांगत रहे हो तोहरे सब? और का छेदी भैया, पूछा ना कवन कवन दिन देखे है ये 20 साल में। ये 20 साल में जान लिया बीसों करम होइ गए बा हमरे दुइनो परानी के। अरे मोरी माई हो, तू तो भैया बहुत झेले हा तब तो। कहो भैया, 20 साल तोहे सब भीख मांगत रह्या? हाँ छेदी भैया, भीख है तो मांगा जात रहा गा दुइनो परानी। अब जिए के ताईं कुछ ना कुछ तो करहिन का परे। तो कहो परमेश्वर पांड़े भैया, ये भिखिया मांगत रहा तो केतना कमाई लियत रहा होबा एक दिन मा? अरे सारे छेदिया, सारे भीख मांग के कौन कमाई होत रे? अरे भैया, हम तो बस वैसे पूछत रहन। अरे सारे, 2-4 रुपया मिल जात रहा। सारे, ये जमाना में केहू भीख थोड़ा दियत है। अच्छा, अच्छा, तब तो राजू बहुत दिक्कत रही होई। अरे कैसे बनी हो, कैसे बनी, गुलौरी बिना चटनी कैसे बनी? का रे बनवरिया, अबहीं का आवत है रे तैं? अरे बाबू, थोड़ी देर होइ गा, बहुत भीड़ रही दुकनिया पे। ससुर, 4 घंटा होइ गा तुहें गए बेसन लावे, अबहीं लौटत आ तू। अरे बाबू, कहत तो हई, बहुत भीड़ रही हो। अरे भैया, बेसन वसन मंगावत हा, पकौड़ी अकौड़ी बनइया बा का आज? जा सारे छेदिया, तैं तो और बित्ता भर जीभ फैलाइ दिया थे। 20 साल होइ गा सारे, लेकिन तोर अबहीं हप्पन वैसे के वैसे बा। अरे भैया, यस ना कहा राजू, बहुत दिन होइ गा, हमहू पकौड़ी नहीं खाए पाए हई। एकाध दुइ ठी हमहू खवाए दिहा। अरे सारे, पहिले छन के आवे तो दे, तोरी हाहक छई करे। अरे जिंदगी भर तैं निझाहे रहबी। जा रे बनवरिया, जल्दी से पतोहिया से कहो पकौड़ी छान के लेके आवे। हाँ, जात है, जात है बाबू। तो का रे बनवरिया, ई केतना बेसन लाया है रे? अरे बाबू, ज्यादा नाहीं ना बेसनवा। अरे ससुर, ई पूरा झोरवा भर के का अरे हमा लाए है? आ का पूरे गउँवा के भंडारा खवावे के बा, एतना बेसन ले आया हा? अरे बाबू, ई कुल बेसन ना, यही चाटव बा। चाट? अरे बहुत बढ़िया किहा बेटवा, जवन चाटव ले आया। बड़ा दिन होइगा चाट खाए। ला बेटवा तो खावा जाए, एक एक पत्ता हमरे दुइनो जने, एक पत्ता हमें दे, एक पत्ता अपने माई के दे। अरे बाबू, ई तोहरी ताईं ना लाही चटवा ई, अपने सड़वाइन की ताईं लाही, ओनहीं मंगाए रही। अरे ससुर, यहाँ तोर बाप माई मरत हैं खाए बिना, आ तहिका अपने सड़वाइन का परी बा। अरे बाबू, चटवा ओनहीं मंगवाए रही, हमार सड़वाइन। चुप ससुर, चाट खवइहैं अपने सड़वाइन का। एक ठी मेहरारू खवाए खवाए हाथी कइ देहे हैं, और दूसरी क्यों खवाए खवाए भैंस बनवइया हैं। हे ला, हे ला, हे ला, झोरा दे हमें दे। अरे दियत हई बाबू, काहे झपट्टा मारत हा? हाँ, लावा बनवरिया के बाबू, चटवा खाई हमहू एकाध पत्ता। हाँ, चटवा तो बहुत जबरदस्त लागत बा। लावा खाई, बड़ा दिन बाद चाट खाई मिलत बा। आहा, मजा आइगे, तबीयत खुश होइगे। अरे जाती ना रे बनवरिया, बेसनवा लइके पकौड़िया छनवा जल्दी जा। कहो छेदी, के बनावत हो चटवा एतना बढ़िया? अरे भैया, वही पंडोइया के बेटउआ, वह बनावत होई चौराहा पे। अरे छेदी काका, ये छेदी काका। हाँ सुखवा, का बा बे? ए छेदी काका, गठरिया मा से तनी टोए ओए के देखा, रुपया उपया बा? अरे सारे धीरे बोल। हाँ देखत हई सारे, वो पर ध्यान हम करे हई। अरे भैया चला कहियो बजरिया घुमाए लाई तो हुआँ बढ़िया बढ़िया चीज बिकात हुआँ। हाँ हाँ जरूर चला हो छेदी भैया, चला कहियो चला जाई। अरे मिला छेदी काका कि नाहीं कुछ? चला बूढ़ा तो कहियो तुहीं घुमाए लाई। अरे सुखवा, कुछ मिला बे? लागत बा रुपया आए। अरे तो छेदी काका निखारा राजू, रख लिया कल हम थैलिया मा। अबे ई तो गड्डी बनाए रखे बा यही गठरिया मा ई बुढ़ावा। अरे निकाल लिया छेदी काका, निकाल लिया। लिया पकौड़िया खा जा लिया। अच्छा तो भैया पकौड़ी उकौड़ी खा तोहरे सब, हम चलत हई अब आए। अरे ई कैसा हो छेदी, बिना पकौड़ी खाए तू तो चला जाता है, तब बहुत गजब होइगा हो। अरे हम खाना खाए ही भैया, अब पकौड़ी उकौड़ी ना खाब। हाँ चला छेदी काका, चला अपने सब चली। ला बेटा ला पकौड़िया। अरे ई सारे दूना हवा आज कस बिना पकौड़ी खाए चला जाता है। अचानक से इतना कैसे बदल गए ना सारे। अरे ला बेटा ला पकौड़िया ला जल्दी। हाँ लिया अम्मा लिया। अरे वाह, पकौड़िया तो बड़ी नीक लागत ही बा। आह, बहुत मस्त महकत ही बा। हाँ सही कहत हा बनवरिया के बापू, ये पकौड़िया बहुत गजब बनाए बा दुल्हनिया। हाँ बूढ़ा, आज पेट भर के खाए लिया जितना खाए के होए। अरे ई का हो? ई गठरिया कैसे खुली बा बूढ़ा? कहाँ? अरे मेरी मैया, हाँ, ई तो पूरा खुली बा। अरे देख तो रे, नाहीं कुल रुपया कौनो लूट लेगा हुए। देखी तो, अरे हमें तो एक्को रुपया नहीं ना। अरे का भा, का गायब होइगा? अरे गठरिया में कुछ रहा का? अरे बनवरिया बर्बाद होइ गए रे, 50,000 रुपया रखे रहे नहीं गठरिया में, कौनो लूट लेगा। का 50,000 रुपया? अरे तो हियाँ के आई रहा, वह छेदिया सुखवा रहे दुइनो, वने नहीं लेगा होइए सारे लूट के। रह जा, हम जात है दौड़त, अब वहीं दौड़ा पकड़ब सारेन का, अब वहीं ज्यादा दूर न गा होइए। हाँ चल बेटा, हमहू चलत हई, आज सारे छेदिया के मार मार गिराए दियब।